बहिनी, का करी, एतना तबियतिया खराब बाटे, हिल नाय पावत हई। अरे तीन ठी माई हमरे हई घरा मा, ई नाय कहत हई कि लावा ससुइया के तबियतिया खराब बा, तंची तेल ओल लगाई के सार खून दिए। अरे बलबलाई गए हई भैंसिए। ई नाय सोचती लावा चार बूंद तेलवा मुड़वा पे धई देई बहिनी। अरे मोरी मैया, का करी, हमका केहू नाय बा। अरे दादा हो, हऊ जौन गोरहरकी मोटकी बा भैंसिया, ओसे कहेन बहिनी तंची हमार गोड़वा सारी दे। अरे बहिनी, बहुत फाटत बा देहिया। कहती बा भतार काटी, हम नाई छुअब, हम नहाई धोई ले हई। कहत रही बहिनी, भियान मीजब, भियान तेल लगाई देबे। अरे दादा हो, का करब बहिनी भियान लगाई के, जब आजे हम मरी मुर जाई तो। अब बहिनी का करी, अब भियान के देखाइन के परे जो जियत उअत रहब तो। अब बहिनी, जौन घुघुटाही बा भतार काटी, जौन घुघुटवा काढ़त है, और जौन जुल्फाही बा भुअरकी, एन्ने दोनों मिलक पता नाई कौनी चीज के बहिनी घमंड होई ग बा। अब वही ना जानी नैहरे घमंड बा कि पैसा कौड़ी घमंड बा। अरे ना जानी, एन्ने अपने अपने घमंड में बहिनी फैशनवा हमेशा चोर रहा थी। एन्ने पुछिए थोड़ा हमका भतार काटी न। इहे बहिनी देखा, धान काटे के परा बा, खेते में सुखाई जात बा, झरी जात बा। कहिए से कहत हई कि काट डार रे, चल धनवा काट डार, कौनो भतरा काटिन बहिनी काटे के नाय तैयार हई। बहिनी गाँव में सबके कटिया बिनिया होई के निमुखी के पीट पाट के सब अपने अंदर धइली है जानू, और हमरे अबहीं खेतवा में परा सुखात बा। बहिनी का करी, सुनती नाय हमार माई लोग जानू, यहीं फेकर फेकर दुआरे रह जाई थे। आज दिन हमरे जंगला होत बहिनी, हम अकेले कुल धकधकाई के काट कूट के पीट पाट के बराबर कर देई। हाँ भैया बाबू लोग, बहिनी लोग कहेन चल धनवा काट लाओ, चल धनवा काट लाओ, दयू जन बाटे गरजत तड़पत हैं, बरसे लगिहे तो कुल नाश होई जाए। सोचन कुल आई जाए घरा बहिनी भीतर आई उठे, लेकिन बहिनी का करी, कौनो सुनत नाय हई। अब बहिनी बरस जाए तो कुल पानी पानी भर जाए, छाने के पड़ जाए। का हो बनवारी के माई, का करती हो? आवा बहिनी बैठा। अरे बहिनी, कहेन हमार धनवा काटे बिना परा सुखात बाटे, अगर दयू बरस जइहे तो कुल वही भीज के छिछवा के लेदर हो जाए, एक्कौ दाना बहिनी, एक्कौ अच्छत ना आए घरा का। ए माई लोग हमार पता ना है का घर में हमेशा घुस घुस करत रहती बहिनी, ओनाती ना है। अब बहिनी पता ना है कब आनी पानी आई जाए जानू रात बिरात। अगर बहिनी, अगर आज भतरा काटिन अगर धान ना काटे गई तो फिर जान ले ऐसे भद्रा उतारब इनके सबके कि का बताई। ना जानी कहाँ तीनों मिली चली गई दादा, ना जानी घर में घुसरी हैं कि कहूँ गई। हाँ बहिनी, कहूँ अता पता ना है माई लोग के। अब बहिनी सोचे रहे ना, दुर्गा माई उठी हैं तो जौन बाटे मेला ठेला लागे तो चली जाब, तंची चाट समोसा फुल्की उल्की खाए आउब। जौन रोगी यस लागत बा मुहा उहा निमी पाती यस कुल होई सकत है तंची ठिकाई जाए। आज घरे में से निकले तीनों माई तब बताई थे कि मने कि काट कूट जाए कि ना काट जाए, कि विदेश के मनई आए कटी हैं। अगर नैहरे से मंगवैया हुआ तो नैहरे से मंगाई लिए ना, काट बीन जाए। ए अम्मा, लावा जात हई आज मेलवा देखे, दुर्गा माई के जौन चढ़ावे बजाए के हुए चढ़ाई देई 100-50। ये बड़की माई, हियाँ सास बीमार बाटे, तोरे सौ सज बज के हीरोइन बन के जात है हुआँ नैन मटक्का करे। बड़की माई लोग हमार, आय, खेते में परा धान सुखाई जात बाटे, तोरे सब के तंचो चिंता फिकर बा कि नाय? हम जानी घर में का छानत पवत है भतरा काटी। देखत हो बहिनी, देखत हो पंडोही के माई, इनका सुन का करतूत। अरे बहिनी, तहर पतोह तो गजब कमाल करे हैं। ये तो हीरोइनियों का फेल करे हैं, हीरोइनियों का। हुआँ जात हैं नैन मटक्का करे भतार काटिन ये। तो लड़ावे नजर, गुइंदेबाजी करे जात हैं, गुइंदेबाजी। अम्मा हो, अगर तू ऐसे बीमार होतू ना तो भैंसिया किनारे बैठ के चकरतू ना दुआरे। काव कहे घुघटाही भतार काटी, आय? तोरे जवानी में आग लागे, जल जा तू, बल जाऊ, छिन्न होई जाऊ, छिन्न के माई चली जा भतार काटा। प्यार कमाई, तहार साड़ी बल जाए, तहार जुल्फी बल जाए, तहार घूंघट बल जाए, तहार हाथ गोड़ बल जाए, भतरा काटो। ए बूढ़ा टूढ़ा, ए भतार काटो, जौन तू हमरे बैठ के हमरे शरीर में आग लगावत, हमरे घूंघट में आग लगावत, हमरे हाथे गोड़े में आग लगावत हऊ ना, जरते चुल्हा अंगरवा लाके तोरे मुड़वा देव डाल, भुरभुराई जाबू, आलू यस, भतरा काटो। हमरे खिलाफ ज्यादा बोलबू ना, तो तार कतल कइ देब, कतल आज हम। हो देखा बहिनी, हो देखत हियो, देखत हियो, हो फेंकू के माई, कैसे भतार काटी हमसे जबान लड़ावत बा, जसवा के माई बन के, हमार माई बन के, हमार सास बन के यहाँ ये भतार काटो। हे अम्मा हे, सास हुआ तो मतलब जौने पबू तौने तुम्हें सबका कच्ची पक्की गाली देबू, आय? सास हुआ तो सास की नाय रहा, हमें सब अपने कायदे कानून से चलबे, जौन हमें सबका मन कहे तो हमें सब करबे, और जैसे जिए के मन कहे वैसे जीबे। तोहरे कहे ना, अब हमें सब कुछ नाय करे वाली है। समझू कि नाय, बहुत खटाऊ, बहुत खटाऊ हमें सबका, घरे से लेके बहरे तक बहुत खटाए हऊ। एक्को करम बाकी नाय लगाए हऊ, जौन एक्को काम नाय बाकी लगाए, जौन करावा ना यही उम्र में हमरे सबसे। अब एक तिरिन न करब, एक तिरिन हमरे सब। हाँ। ए घुघटा हो भतार काटी, आवे दा, आवे तो हमरे, तोहरे दमादे का आवे दा, आवे दा, तब तहार जवानी जौन बा झराई थे, आवे दा, बहुत बलबलाई गए हऊ तोहरे सब ही, आवे दा। ए बुढ़ंचा, मरवावे से पहले ना हरदी पियाज पीस के धई लू, फिटकरी उटकरी मिलाई के, जानू, और माठा, और ओमा दू माठा फिटकरी डाई के, उ का हल्दी डाई के ओका धई लू खौलाई के, जानू, काहे से जे मारे ओका कूटब, और जे मरवाए ओका तो विधि के कूटब, यस कूटब कि उठ बैठ न पाए। काहे मुँह बाऊ बूढ़ा, आय? काहे नाई मुँह बाए हो, तोरे मुँह में हल्के मारा, पेटवा में घुस के भोंक डाला हो। ए घुघुटाही, चल, चल कपड़ा बदल के चल, खेते में चल, निकाल का सुथना आपन। बताइ देत हई, मेली मेला केहू जाए के नाय ना, बताइ देत हई तोहे सबका। सानू की नाय, तोहे सब मेला देखे नाय जात हऊ। अरे जात हऊ हुआँ नैन मटक्का करे, नैन मटक्का हुआँ। हुआँ गुंडेबाजी करे जात हऊ सब जनी। ए बूढ़ा टूढ़ा, ए बूढ़ा टूढ़ा, हमरे सब जात हई मेला देखे, जानो, केहू के बापो नाय रोक सकते हमरे सबका। हम अब जो तोहार धान और गोहूँ हम काटे ताई नाय बनी है हमरे सब ही, जानू की नाय? चाहे भूकंप आवे, चाहे आन्ही आवे, चाहे पाथर पड़े और चाहे सुनामी आ जाए, सुनामी, तब हमरे सब न जाब खेते में। ए बूढ़ा टूढ़ा, हमरे सबही जात हई मेला देखे, और हुआँ जवन कुछ आए होए बढ़िया बढ़िया, मंचूरियन, पानी पूरी, छोला भटूरा, इडली डोसा, बढ़िया बढ़िया चाट, पकौड़ी, समोसा कुल खाए के तब हमरे सबही आवत जाबे, जब दुर्गा उर्गा माई चली जइहैं, विदाई उदाई उनके होई जाए, जानू। और तोरे ताई काल के खाना रखा बा, उहे खाई लिहू बासी। ए भतार काटी, ए भतार काटी, लोला लाल क माई, बहुत ज्यादा तोरे सबके मस्ती छाई ले बा, मस्तानी हऊ सब जनी पियली पियली। अरे तोहर मस्तिया झरवावे के परे, झरवावे के परे। के झारे मस्तिया हमार बुढ़ंचा? केका सोचत हियउ अपने बेटवन से झरवाबू हमरे सबके मस्ती, आय? हमरे सबन कच्ची गोटी नाई खेले है, एका जान लिहू, तोहार और तोहरे बेटवन के दोनों जने के मस्ती झाड़ देबे। ए ललकी, चल बहिनी तो, चल जुल्फाई, हमहू तू थोड़ थोड़ काटा जाए बहिनी, काट काट लावा जाए। हे बूढ़ा हे, हमें फुसलाऊ ना, जानू कि ना, हमरे भरोसे तो तंचू भे ना रहू, हम नाई जाब धान वान काटे तहार, हमार भरोसा छोड़ दे, बताई देत हई। तू जात हई सबके साथे मेला घूमे। अरे बहिनी, काउ करी, जौन मोटकी भैंसिया बा, मोटकी भैंसिया, इहे मारे बा, दोनों माइन का बर्बाद कई दिहे बा, जैसे अपना बा वैसे उन्नो क बनाई दिहे बा, पतुरिया, पतुरिया बनाए बा। अरे बहिनी, सबका सिखाई दिहे बा, सिखाए पढ़ाई पास कई दिहे बा कि जैसे हम काम बूत नाई करीत, वैसे तोहरे सोन न करत जा। अरे बहिनी, बोलत बोलत हमरे मुँह के फफरी आई जात बा, पागल ही होई जात हई, पागल बहिनी, चिल्लात चिल्लात हमें कुकुरियन के पिछवा। ए दादा, हमार कैसे बीते अब भगवान। ए बूढ़ा, तहार हम कुल बात बर्दाश्त कर लेइत है, लेकिन एक बात बताई देत हई, हमका मोटकी भैंसिया बोला ना करा जानू। देखा तोरे मोटकी भैंसिया बोलत बोलत हम केतना दुबराई के पतराई के राहठा होई जात हई, राहठा। तोहरे टोना टोटका के नजर तहार बहुत लागत है बुढ़ंचऊ। बताई देत हई भाई, हमरे सबका गुस्सा ना देवाओ, बताई देत हई, मूड खराब ना करा, पितको अपना देवाओ हमरे सबका। हाँ, नहीं के हुआँ पूरा पब्लिक, पूरा गाँव देश जवार जुटावा, हमरे सोन बाकी है। रहिया मा, रहिया में बैठी रही कौन की नाय टोके हमरे सबका, काली बिलरियन की नाय। हाँ, जानत ही कि हमरे सब मेला हाट जात है, तब टोक देंगे बुढ़ंचा। चला, चला लोला लाल के नानी लोग चलत जा, आवे दा, आवे तीनों भतारन के, तब तोरे सबके बताई थे, तब तोरे सबका कुटवाउब करे रे जा। हो, आज हम नहाइले बानी शैम्पू से, शैम्पू से, जात हई मेला देख टेम्पू से। हो, आज हम नहाइले बानी शैम्पू से, जात हई मेला देख टेम्पू से। हो, हो गोरी तोहार सुटवा बा झल